नाहीं प्रधान जी, ऐसा है ना, हमें पैसा कौड़ी ना दियो भैया, हाथ जोड़ी तोहरे, हमें गदहवे लाइके दे दियो, हमें गदहवे काम है भैया। और गदहवा हमें ऐसन चाही कि जौन सेपो सेपो बोले म्हारे पहिया। अरे प्रधान जी, कहाँ रहत हो भाई? बड़े दिन पर दर्शन दिहो हमरे गरीब कुटिया महिया। अरे नाही हो चंदिया, जनते हो हमार उ आदत है नाही भाई। हम कई चक्कर आयन गयन, लेकिन तुहें म्हारे नाई देखेन तो नाई आयन यह लंग। यह गए रहन मस्किनवा, तो वहाँ से लौटा रहन तो तुहें देखेन तो हम कहेन भाई हमार बहुत पुरान हित हुए, तो लाओ 2 मिनट बतुआई ली, इनसे हाल चाल ले ली। नाहीं नाहीं प्रधान जी, चला आवा के बहुत बढ़िया कीन गए, कम से कम हाल चाल तो है गए यही बहाना। हाँ, और नाही तो का, अब भाई तोहरे सब पुरान मनई हो, आपन दादा बाबा से चला आए है, तो भाई तुहें सबका छोड़ के हमरे सब थोड़ा रह पाई। नाहीं नाहीं, ई बात कहे तो मानन प्रधान जी, काहे अपने सबके दादा बाबा के व्यवहारे आज हमें सबके बात व्यवहार ऐसे बना है। और का हो चंदे, ऐसे बना है, वैसे बना रही हमेशा हो। प्रधान जी, खड़ा हो भाई, ठीक नाहीं लागत है, पहले बैठो, पानी धानी कुछ मंगाई, पानी वानी पियो, ओकरे बाद में हाल चाल तो हुआ करी। जैसे चंदे भैया यस है ना कि अगले दइया आप लोग बहुत भारी मतों से हमें विजयी बनावा गए, तो अब हम ई सोचत रहन कि यहू बरिया आप लोग हमार मदद करो जाओ, तो भाई पर्चा दाखिला अब की फिर कई जाई सारे कहिया। नाहीं नाहीं प्रधान जी, पर्चा दाखिला तो करो, आखिर में तोहरे सिवाय हमरे सब कहाँ जाबे भाई? हाँ, वाह भाई चंदे, हमें यह उम्मीद रही तुहसे। अच्छा तो ई बताओ, तुहरे घर मा कई वोट है? अब प्रधान जी, हम ज्यादा काव कही आपसे, हमरे पाँच वोट है, और ई पाँच के पाँचों वोट तोहरे अलावा केहू दूसरे के खाता में न जाई। जो केहू कहे कि एमहन एक्को वोटे में हम सेंध लगाई देई, तो एक वोट में सेंध नाई लाग सकत। अब देखो, कल्हिये हमरे मलकिन कहत रही वोट के मामला में कि अब की केका दीन जाए, तो हम कहन, भाई देखो, केका दीन जाए, केका पहले से तय है, प्रधान जी लड़िहैं, अब उन्हीं का दीन जाई, जानो भैया। तो प्रधान जी, आप निशा खातिर रहो हमरे तरफ से, एक वोट कहूँ यहाँ वहाँ न होई। भाई, जब तोहरे जैसन वाल हमरे शुभचिंतक हैं, तो हमें टेंशन लिया कोनो सारे के जरूरत ही नहीं है। ढेलई सुनो, इन्हें चंदे भैया कहिया 5000 रुपया दे दियो, ठीक है? ये उन्हों के दो चार ठो लड़के बच्चे हैं भाई, अपन देखें खर्चा बच्चा। ठीक है प्रधान जी, ठीक है, दे दी थे भाई। नाहीं नाहीं प्रधान जी, जैसे यस है ना, और जैसे हमार मदद अगर कीन चाहत हो, तो हमें रुपया न दियो, रुपया हो जाई हमसे खर्च भैया। अब एक ठो हमरे लाखड़ा लड़का है, उ ससुरा जौन है, जो कहूँ जान गए कि हाँ प्रधान जी 5000 दे गए है, तो उ सार भिनहवे से जौन है तहलका मचाई दी। और उ 5000 जब तक हमसे लै नाई लेई, लइके सार यहाँ वहाँ उ खर्च नाई की जाई, तब तक सार हमरे जीव का अटके रही। ठीक है, हमार जियब हराम हो जाई। तो एक काम करो प्रधान जी, हमें रुपया न दियो, हमें एक ठो गदहा कहूँ से खरीद के लाए के दे देते तो बहुत मेहरबानी रहा आपके। अरे चंदे भैया, तू काहे इतना परेशान होत हो यार? 5000 प्रधान दियत है, ओका लइके तू छौंको भूजो, कंचन काटो, मोती चुनो, वही तो 10 महीना बाद चुनाव है, तब तक फिर प्रधान का दो चक्कर लगाई देहैं, 2-4-5 हजार फिर दे देहैं, काहे हिलत हो यार? हाँ सारे कहिया, तुहूँ गदहा कौन काम है, तू गदहा का करबो आज के जमाना में हियाँ यार, सार भला बने के गदहा के राखत है। नाहीं प्रधान जी, ऐसा है ना, हमें पैसा कौड़ी ना दियो भैया, हाथ जोड़ी तोहरे, हमें गदहवे लाइके दे दियो, हमें गदहवे काम है भैया। और गदहवा हमें ऐसन चाही कि जौन सेपो सेपो बोले म्हारे पहिया। कहो चंदे भैया, एक चीज बताओ, तुम्हें गदहा कौन जरूरत है यार? कुछ नाहीं प्रधान जी, अब ज्यादा पूछे पछोरे न बाझो, हमें गदहवे एक ठो लाइ खरीद के दे दियो। ये प्रधान जी सुनो, इन्हें टाइम दे दो काल के, ठीक है? हमार कहा मानो तो कोनो सौदा घाटम नाई है। अब इन्हें 5000 दिन जात है तो इनके समझ में नाई आवत है। अब 2000 2500 मा जौन है गदहा मिल जाई, अब लाइके इन्हें दे दीन जाई वह। काल का टाइम दियो इन्हें। वाह भाई चंदे, मान गए तुमका भाई, जरूर है कुछ न कुछ तोहरे मन मा चलत होई। तब्बे तोहार गदहा के फरमाइश है। अब ओका जौन है हम जानो नाई चाहित, लेकिन तुहें बिहान शाम का हम मिलब गदहा के साथ महिया, ठीक है? तब तक तुम मौज करो, कंचन काटो, मोती चुनो। भैया, चलित बाय अब।